ठीक। समझा का ले ले है? का ले ले भाई? पैसा का के ले ले? कसम, बहुत मजा आई। ठीक है यार? हाँ। अरे, ए, चमकत बेकार, मोन ले ले, मन बेकार कर दे तो हमार देख। भाग जाना। ए, जी, ये जिंदगी खराब बा, दादा, दादा। यहाँ वो आजकल ही धंधा खोल ली अंडा वाला। चाहे न एको विचार नहीं काहे कि या दू ठी मुर्गिन बाटिन छियाई, दू दू अंडा देत हिन, समझिन नाहीं आवत। लइ चल रे, एक आध दिन चल रे, फार्म के अंडा लियाउ, ओन्ने कुछ काम धंधा चले। ये अंडा बेचे से कहूँ धंधा ना चले रे, दादा, दादा। छियाई रस्ते में लियावत, दू ठी फूट जात है। अरे ये दादा, दादा, अरे ये हमारा शरीर जिंदगी खराब, दादा, ये का कही, बवासीर के ऑपरेशन न करवाए होत, हम अंडा न बेची ससुरी के, का बताई। अरे ये कौनो गाँव अंटी वाला अंडा ले ले, उबाला है, कच्चा है, अंडा ले ले, अंडा वाला आ गया गाँव में भाई, ताजा ताजा अंडा, अंडा ले ले, अंडा वाला आ गया। अरे ये दादा, दादा, ये एको अंडा बिचाए उचाए नहीं, ये अंडा धंधा बंद करे के पड़े लागत। अरे ये दादा, दादा, का बताई, ये साहब बुजुर्ग सारे की बेटवा निपोरे के बाटा, ये साहब बौरान बाटा, यहाँ ये अंडा दुकान खोलवाए दे सार, कहे दादा जा अंडा दुकान खोले, चाहे का बताए, जिंदगी खराब बाटे। अरे दादा, दादा, चली भाई। अरे यार, ट्रेनियो छूट गई, घरा जात बिगड़ल जा, हमरे चचवा कहे, अरे यार, का करी यार, ई माँ कसम। अरे कहाँ बे? अरे यार चाचा, गलती होइ गई यार चाचा, अब ऐसे ना होए यार, ट्रेन छूट गई, लेट होइ गई, तू कहते ही रह जा, जल्दी चला जा, लेकिन यार हमारे देखी डेमो कहाँ बा बे? अरे यार, छूट गई दे। देखा तई रुक। देखा। या देख, अबे सुरियावा पहुँचत बे। तब का करी हम, ऐसे खियौर गई, हम सोचे वही आए। सही ना, जितना बिगड़ के बा, चल घरे तो काम बताई। नाही चाचा, हम सही कहत हई, तू अपना ये बात ये अब करबे, हम सही कहत हई, छूट गया, इसने ऐसे और पढ़ाई के मन न लागत होई, जाने पढ़ाई के मन न लागत हो, जाए सारे काम धाम कर कहूँ। नाही दादा, नहीं, नहीं। ए, अब तू अपना तो ना पढ़ा लिखा है ना। चल अच्छा देख, ठीक बा, ट्रेन छूट गई बा, चल भाई छोड़ देता ही, हाँ। जा चलाए आओ। संझा के डेमो जाए, टाइम से निकले घरे से खाए तो पी के। छोड़ा चाचा, तो वहीं छोड़ा। चल, हम वहीं छोड़ का। हाँ। ठीक बा? ठीक बा, टाइम चला। निकल जा, चल। ठीक बा। छुट्टी खाई ले, तब तू कुछ आगे धंधा पानी चले, नाइट देव खाब साहब ऐसे चले। या सा जिंदगी बा, एक ही बेटवा भोसड़ी कह के या का बताए, गरियाए तो बढ़िया बा, ना गरियाए तो बढ़िया, चाहे तैर एक ही एक सारे एक भोसड़ी वाले को हुक्का लेता है बम्बई से लिया है, ना लगा भी इलाहाबाद, हम ही जाए पड़े हुक्का ले, जाए के हुक्का ले ले, तो दूसरा काम चले। ओ पिया परदेस में तू कैसे रहत बाड़ा। ये भोसड़ी गाना मंडप निकला बाटे, हमसे उठे नहीं बाटे। चाहे सारेन के आने बाड़ी गावे। अरे राम, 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 अरे दादा, दादा, ये की गाना हमका बहुत बढ़िया याद रहन ही। जवानी, अरे ढोढ़ी चटना बा, ये देवरा ढोढ़ी चटना बा। ये दादा का बताए, जुग जमाना खराब भाई। हाँ। जाता ना परदेस बलमुआ, छोड़ के आपन देस बलमुआ। या दादा रे, हियाँ अंडा बेचे फुर्सते नाहीं पावत है, बम्बई कलकत्ता का जवा। चले। ए अंडा वाला दादा आ गया, अंडा वाला दादा का अंडा, ए दादा का अंडा नहीं रे, मुर्गी का अंडा है, बगदे का अंडा है, खुचुई का अंडा है, देसी फार्म वाला अंडा है, जो मर्जी वो अंडा लीजिए भाई लोग, आप सब गांव देश वाले आइए। अरे दादा रे दादा, का हो? का बेचत है दादा? का बेचत है? हाँ। अंडा, ये अंडा देखा ना, ये अंडा बेचत है। रुका, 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 तो ऊपर कैले ना, दूसरे लग भाग जाए। राती, ये का अंडा बनो, राती का अंडा, हाँ, हम अंडा देबै। अरे तोहरे त अंडा है। हमार अंडा ना होए, मुर्गी का अंडा दे, मुर्गी अंडा दे सारे तो। हाँ, वो है, कैसे तै सारे देते हैं? एनाकोंडा, तै एनाकोंडा ही रहते, सुधरबे ना। तै रे? ये बताओ दद्दू। हाँ। फुटी उटी अंडा कैसे देता है? अरे सारे धक्का लग गवा रहा नहीं। सस्ता पाइक ले अरे सारे, अरे सारे जुठा रहता है, अंडा जुठा देता है। अरे सारे मस्त बे एकदम। मत, ये हमार अंडा है, क्या रे, तुमने क्या बोलते हैं? इनकर अंडा है? अरे, वो टाइम हमारे मुर्गी का अंडा है, हमारा ना। सुने तो पतोहियो अंडा देता है। अरे, का, वहाँ पतोहिया का, दुकाने में देते पतोहिया अंडा नहीं देते, दुकाने में जाबर पतोहिया अंडा दे दे, मांगबा का पतोहिया अंडा दे दे, अंडा दे देते। ना, अरे, मुर्गी का अंडा पतोहिया देते, सारे अंडा में तुमने समझाता थे। अच्छा। एक बार में कई ठी देत दादा? अरे, सारे 1.5 रुपये के लेबा। अच्छा। अरे, तुमने सारे जब मेहरा छिनरा रह गया, सारे कब सुधरबा ना तुझसे बे। दद्दू। लेबर ना लेबा, हम आगे जरी बढ़े तो से चक्कर, चक्कर में। ले भाई। कैसे दे है बताओ बे? कैसे दिया? हाँ। अरे सारे अंडा मन का पूछ, जना गाड़ी मोड़ जाए सारे न। कई रुपया देत है, का पूछबे सारी हाँ, सुने ना? एक देत है। अरे 45 रुपया के एक अंडा है। 45 ना? मनई का है कि मुर्गी का है? अंडा बन्ना मुर्गिन के है, लेकिन हमार देसी मुर्गी है ना, फार्म वाला थोड़ी है। जना शुतुरमुर्ग के अंडा। हाँ, वह समझा, शुतुरमुर्ग के अंडा है। अब छोट छोट होए लगा बाटे, धर। देखी, देखी। बड़वार बा। अरे देखा। लेंस मारा, लेंस, लेंस मारा। अरे, एमे तो बच्चा देखात बा। हाँ, तब 45 रुपया का ना, बच्चा एमे खाबा, जैसे अगर फोड़बा ना, तुरंते मुर्गा निकले। जब मुर्गा निकले ना, तो चाहे एका फ्राई के खाए, जब मुर्गा के, चाहे आमलेट खा ले। रुका, एक हाथ ना, फोर के खाबा तो अंडा मुर्गी निकले। हाँ। तुरंत पैसा देता ही, हाँ, और लेता ही, तुरंत फोड़ता ही। ना, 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 फोड़ा जिन, घरे फोड़बा, हियाँ फोड़बा, हमरे सामने शर्मा के अंडवा। हाँ? हमरे सामने ना ही निकले बच्चा, घरे जाए तो फूटे। दद्दू सुना, हाँ। सुने वो पिक्चरिया में जॉनी लीवरवा अंडवा फोरे समय अंगूठी निकली रही। आ तो ई अंगूठी वाला ना हो, शुतुरमुर्ग का, एमे मुर्गी अंडा निकलत है, मुर्गी अंडा, मुर्गी निकले। कै जने खाई एक अंडा में? एक अंडा में तार माई बाबू भेजवा, मुझे जैसे जान चाहे मैं अंडा में, एक अंडा में का पूरा गाँव खियउबा ससुर रे? अरे तो 45 रुपया अंडा देता है। 45 रुपया का है तो शुतुरमुर्गे का अंडा है। यार, ई बतावा, मुर्गी का है, मुर्गा का है, ई बतावा। अरे सारे, पहले मुर्गी है, पहले अंडा है, पहले बताओ। पहले बताओ। मुर्गी आई। मुर्गी आई? हाँ। तो अंडा कहाँ से आई? अरे, कहाँ से आई? शुतुरमुर्ग से आई। ए, चल, चल, चल। कुछ ना पता सारे सुनने के। मुर्गी, मुर्गा करता है। ना, ले, बच्चा चल, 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 जा, चल, चल। एने कौन तू सब? जिन बेचे हमरे गाँव में। नहीं, अब बोनिया मार खराब कर दिया सारे। नहीं, अंडा बंडा, और मुर्गी अंडा, मनई का अंडा है, सारे अंडा बंड बोल, बोल, सारे हमारा परेशान कर दिए। ए, अंडा वाला आ गया, अंडा ले रे, अंडा, देसी अंडा, फार्म वाला अंडा, उबाला, अरे दादा, दादा, देखी सारे का बताए। अरे, हमार अंडा! अरे, ये सार हमार अंडा लइ गए। अरे, भोसड़ी सार, ये ने कौनो महा चोर बा सार। लइ गए अंडा। ई सार चोर छिनरा स्कूल में सार, ई अंडा हमार लइ गया। ये ना कोंडा, चला बताओ तोरे माई भोसड़ी, और अंडे आओ तोरे बाबू के। सारे एनाकोंडा, नामो सारे एनाकोंडा ही बाटे, जैसे चोर सारे है एनाकोंडा। अरे ये दादा, अंडा ले ले, अंडा वाला अंडा ले ले। अंडा कोनी पत्ता नाय भाई, ये का बताए, अंडी अंडा बिकाए उज्जैन, अंडा वाला अंडा ले ले। ए, देसी दादा, रुको। अंडा। का हो? का हो दुल्हन? अंडा लेवे का? ये अंडा नहीं का देखात तो का बकुला देखात बाटे, अंडा ना होते? ना, हमका अंडा ही देखात बा। और अंडा देखात बा, अंडा ही आए ना। और अंडा कैसे बा? अरे, ये दादा, हमार अंडा ना होई। ये अंडा, आजकल लौंडा, लौंडा पटोहिया अंडा बन बोला थी। आज का करबा, जुग जमाना खराब बा। हम तो ये हमार अंडा, मुर्गी का अंडा काटू दुल्हन, तो हाउ शर्मान ले जा, तू नहीं है तो वो अंडा वही कहत है ना। अरे, ये मुर्गी के अंडा खावा का दुल्हन हाउ, ऐसे शर्मा के बोला करत रही से, अंडवन बोल, मतलब मजा ले बड़े बुढ़ऊ सबके रात है। का चाहे तो का अंडा चाहे ना? हाँ, दूध दे देता। दूध नहीं? हाँ। अच्छा, कौन लेबू, उबाला लेबू का कच्चा लेबू? कच्चा बा? अरे, कच्चा था, यही बात है। दूध कच्चा है, आमलेट बनाओ, भुजिया। अच्छा, वो भुजिया बनाबू? अरे ये दादा रे, भुजिया बनाई हो, इनका कौन वाला दे ये में? तोरे अंडा है। अरे ये तो मन भाई, ये का, केकर पटो वह टाई। ये, यानी ये का दादा, तू हमार बात ना सुन, मतलब तू ही ले आया अंडवा ना। हाँ, तो हम अंडवा हम ही तो ले आए थे, और का हम पटो ले आए अंडवा दे तो का? नाही, हम सोचे तू ले आए होबे। हाँ, हम ही तो ले आए हैं, तो का बताओ, बताओ, बताओ। अरे ये अंडवन बोल रहा था, जब देखा तब। कैसे दे रहे हैं? अरे, ये राम, कैसे दे रही? भाव का पूछा कर दादा, कैसे अंडा दे रखा, रुपये देता है यार? हम बहुत कहते, कैसे देता है? अब ले, खड़ा हो गया, खड़ा, ले बैठ, खड़ा हो, खड़ा हो गया, ले बैठ, ले। ज्यादा दिन बोला ना तू। ला, अंडा बन बोला, वो बोला अंडा बन। तुमने ना, बहुराई गया तुमने, एकदम अटो पटो सब बेकार है। कहाँ जाता है? देख जा। लेबू? हाँ, लेबे। ला। का देबे? अरे, ये अंडा दे, बन का दे भाई, का समझे? ए भाई, ये का, कौने देश गाँव फंसा है भाई? ना, तू अंडा का था, लेबू, लेबू। अरे, लेबू, लेबू, अंडवा लेबू ना लेबू, बतावा। तब इसका ना अंडवा लेबू, तू का तू लेबू, लेबू। देखा, एक अंडा हमार फूटा बाटे। हाँ। ये हमार अंडा फूटा, लेबू ना लेबू? और अंडा फूटा अरे, ये मुर्गी का अंडा, आई बोलत है हमारे मुँह निकले बात ना, अंडा बन। ना, हमार अंडा फूटा देखी। अरे, ये मुर्गी का अंडा देख, ये फूटा बा। एका लेबू, एका लेबू तो ये 50.5 रुपया का है। 50.5 रुपया के? हाँ, 50.5 रुपया के एक अंडा पड़े फुटा का। और सम्मा लेबू तो 10.5 रुपया का है। भैंसा का अंडा है जाओ। तो वहाँ भाई, ये अंडा बंद बोलत बा, दादा, दादा, भैंसा का अंडा बेचा, ये मरवाया का गौना में ये, नहीं लेबे, न लेबे, बताओ। ना, तू अंडा कहा था, 50.5 रुपये का है, सर। नहीं, अंडा लेबे न लेबे, हम जाई भाई, हमें मरौबे ते अंडा बन। ये चिकन, चिकन, एका तो मोन तई शर्माता हूँ ना, बुढ़ाऊ मोन ना लेट बाटे। तू इनमें का देखा था? तू अंडा का देख, इनमें देखा था? ये का? चिकन, चिकन, मुन, मुन, हम, ये लाज शरम है, ये नहीं कुछ। अंडा ले, अंडा। हाँ, बुढ़ऊ, दे दू ठे। दू ठे? हाँ। ले, ले दू ठे, दू ठे लिहे, आजकल दू अंडा से ज्यादा लेबे नहीं करते। ये पैसों से देबू? ना बुढ़ऊ, माँ पियाऊ गान ले बराना करे ना। अरे ये आजकल पियाऊ रजाऊ, ये चुम्मा चाटी वाला दुल्हन ना, ये सब बोला ताटी। अरे पियाऊ सियाऊ का बोला टी यहाँ? उनका नाम हम पियाऊ रखे हैं। अच्छा, पियाऊ नाम है। ये इतना प्यार मोहब्बत भाई भटारे उटारे पियाऊ सियाऊ काटे। समझा का ले ले है? का ले ले भाई? पैसा का ले ले? आयो रे माँ। अच्छा, तू मचाई। ठीक है यार? हाँ। अरे, ए, चमकत बेकार मुँह ले ले, मन बेकार कर दे तो हमार देख। भाग जा ना, गलियन चलवा के लाठी। आयो रे माँ। पियाऊ, चुम्मा चाटी नाम ले ले।